चला ठीक है, जब आ जाए ना तो हमें भुलाया जिन, 10,000 कहा था, मतलब 15,000 दे दे। अब रहा तो 500 में वापस कर। अच्छा चला ठीक है, 10,000 दे बस। ए, फोटो खींचे। जल्दी खींचे, आगे चले गया। लखा भैया, इनका खींचे का है कि इनके घर खींचे का है? देख बे मोटुआ, गड़बड़ ना होइ चाही कोनो, बताइ देत ही तोहका हम। अब काम ढंग से होइ चाही। तू जानता हम के ही, हम जानते ही तू के है। अब गाँव वाले ना जानता हम दू जने के ही। सर जी, सर जी, सर जी कहा। सर जी ना, ये टोपा लगा ले, जूता पहन ले, चली है सर जी बने। अब गाँव में सर जी के है, ठीक है ना? अच्छा ठीक है। हुआँ ए बे ना कहा, दोस्त भले आई हम तू, ना जान जे तो फिर बांध के मर जाए। सर जी कम जोकर, नौटंकी जोकर ज्यादा लागत है। एक हमका दे टोपी, हम लगाई बताई। देखे। सर जी हम बनाई ना। अच्छा लगाई लिया। जौन हम कहब उहे होए। ठीक? ठीक। तो फिर हम का करे, चलता ही, जौन तू कहबे उहे होबे करे, हम जाते घरे। अरे यार सर जी हम ही, मतलब हमका कहा दे। सर जी। हाँ, बस ऐसे कुल कहा कि सर जी है ना, ऐसे ऐसे बतउबे तू ही सबका। एक बात बताई मोटकाऊ, ढेर के ज्ञान ना बतावा हमका। अब मोट के बाटा जौन रेरी तेरी बात हो तो ऐसे होए, हम सर जी जी ना कह पाऊ। अरे तो 2-3 घंटा एक कंट्रोल कैला मुँह ना अपन, ओकरे बाद फिर हम तो दोस्ती खान जैसे रहे तो वैसे रहे होए। चलो ठीक है। ठीक है ना, हुआँ पता ना लगे के चाही। हाँ ठीक है। हाँ, गड़बड़वा जिन कुछ काम। लगा तो हमें नुकसान ज्यादा बा। सही कहा था मोटुआ। अब कैसा भी ना मारा तू। सर जी, सर जी। सही कहा था सर जी। देखा बुलाओ क्यों है घर में? बेचारन कैसे रहत होइहैं बतावा ले। पन्नी फाट गया है। बेचारन के घर में चूल्हा बरत होए कि ना बरत होए? नहीं, चूल्हा बरत है, बुलावा। के हाँ भाई? के हाँ भैया? ए, हाँ भैया। अरे हम सब आई अधिकारी है। अरे दादा रे, यही धुपिया में यार। का करी भैया, काम इमरजेंसी वाला है माँ सबके। हे, हम आवत छहरे बतलाई। हाँ तो भैया बतावा का बात है? यहाँ पे घर आया? हाँ, घर तो हमारा ही है यार। आंधी तूफान में नुकसान ज्यादा हो गया। अरे बहुत ज्यादा, देखत तो वहाँ सब पल्ली उल्ली उड़ गया है भैया। कहाँ पे भैया? का? पल्लिये उड़ी है, कुर्सी उर्सी उड़ी है। अरे यार, कम से कम बैठे ही दे जा भाई। ए भाई, बहुत गरीब आदमी है, कुर्सी हमरे घरे जुहावे ही नहीं के। अरे यार, पीढ़ा वो लकड़ी के लाया है। अब देखा यार, पीढ़ा उढ़ा वहाँ फिर धूप में दे दो। अरे नहीं, ठीक है, कम से कम पानी पूछ ले। यार, सर्वे करा यार, ये रिश्तेदारी। अरे यार, सर्वे न करते भैया। एक काम करा, जा यार, मैं करा दूंगा। अच्छा, अच्छा, रुका। भैया, आपका नाम बताओ। हमारे? लिखा, सुखे। आपको कॉलोनी चाहिए, एक रेंटल करवा दी का? तब तो तोसी बढ़िया कहाँ आदमी मिली है। कहूँ जुगाड़ है का यार? हाँ, यही बिना तुमसे घूमत है। जुगाड़ ना भैया, जौन 2 दिन पहले आंधी पानी आ रही, हाँ, हाँ। जेके जितना नुकसान हुआ है ना, हम सब सरकार की तरफ से आई सर्वे करे, ओकर उतना मुआवजा मिले। तब तो फिर हमारा नाम लिख ले, हमका तो मिले। हाँ, मिले अरे, भैया। वो सुन दे। आओ। कहाँ नाम लिख ली नहीं? हाँ। इन्हें लागे 10,000 रुपया आप एडवांस दो। ए भैया, एक काम करा, 10,000 रुपया होत ना, हम एक भाग पल्ली डला ले, एक काम करा, हियाँ निकला भाई। अरे यार भैया, 2 लाख तो तुम्हें फायदा करा होता है यार। अरे हमका फायदा ना चाहिए, हमारा जो नुकसान भा, वो सही करा ले, 10,000 हो रहे तो समझे ना। अरे यार भैया, बतिया सुन ले। हाँ। साहेब हमरे, मतलब, हल्का मोटे दिमाग का, हाँ, हमका दे साहेब समझाओ। कैसे रजिस्टर ले आ साहेब? हाथ दबा तो हाथ का करी। देखा ना, एको पन्ना अगर गड़बड़ाई जाए ना, जेकर जेकर लेहे हम मुआवजा ना मिले ना, सतावे करे रे तू। हम कहते भैया, हाँ। आप एक के आधार कार्ड के फोटो कॉपी, पैन कार्ड के और बैंक के खाता के मतलब फोटो, वो पासबुक के फोटो कॉपी, सब चीज कराए दे दे, जानता है? अरे ना, हमका ना जनवा, एकरे आगे जिन जनवा भैया। ना। अरे यार, पैसवा तुहिन तो आए तो है। अरे पैसवा आवे चाहे कि ना आवे भाई, जानता आजकल फ्रॉड बहुत ज्यादा होता है। हम बोला था तू पढ़े लिखे ना आया का? ना, पढ़े लिखे ना, ना भाई, बहुत ज्यादा इस तरह जानता है, घाला मेला होता है। अब ऐसे कहते हैं, आज पढ़े लिखे समझदार हो, ये तुरंत फायदा लेता है। देख। लाभ बरोबर लेते हैं ऐसे। अरे हमका लाभ ना चाहिए। एक काम करो यार भैया, जानता है? का? 500 रुपये दे दे, और तोहार कमवा हम कराए दे, जब आए पैसा तब तू हमका 10,000 दे दे। हाँ बिल्कुल, अपने खाता में लाई ले है। अरे यार, हमरे खाता में न देंगे ना सरकार, तोहरे खाता में दे। अच्छा, तो कहे ही फोटोइया बा हमरे बैंकिया के, लाई ले, लेकिन आधार कार्ड ना दे भाई। ला नंबर लिखा। तो यही नंबर भेज दे। अच्छा। रजिस्टर के ऊपर वाली। हो गया। अब भैया, हमारे खाता पावे के चाहे, बता देता है, मेहरारू खाता पाए, धा पाऊ ना। अरे यार, तोहरे खाता पाए, यहीं साइन करा। ला, 500 रुपये वाला साइन कर देते। चला। चला, ठीक है, जब आ जाए ना, तो हमें भुलाया जिन, 10,000 कहा था, मतलब 15,000 दे दे। अब आ रहा था, 500 में वापस कर। अच्छा, चला, ठीक है, 10,000 दे बस। ए, फोटो खींचे। फोटो। जल्दी खींचे, आगे चले के। लखा भैया। इनका खींचे क्या है कि इनके घर खींचे क्या है? अच्छा साहेब, बता देवा करा पहले, मार देते हैं। तनी देखा, साफ साफ ले, पल्लू लिया कि फटा है। हाँ, ठीक है भैया। हाँ। बढ़िया खींचे। तू खड़ा। हाँ, हाँ, खड़ा हो गया। चला ठीक है, पर तू चिन्हात नहीं है। मूड ना खराब करा, बता देता ही। ओ, चला ठीक है भैया, चिन्हाता, चलता ही। चल। एक बार बताई मोटकऊ तो का? मोटकऊ ना, सर जी। अरे सर जी गए तेल ले, हमेशा मारत ना रहो करो, नहीं हम छोड़ छाड़ के चला जाब। तो काहे हमका सर बने यहाँ? तू ही बना होता सर फिर। तू ही बना होता है। दोस्त है, दोस्त खा रहा है, नहीं तो मूड सनक जाए ना, हम वहीं पीटे लागे सबके सामने में। हाँ, तो दोस्ती काम 2 घंटा बाद हो गए, 2 घंटा और चलो घूम लेते हैं। 2 घंटा। कमाई हो जावे तो 2-3 हजार भया। 2-3 हजार भया, ऐसे करे, हमारा काम हो गया, हम जाते जा कैसे? कहाँ जाता है, कैसो तू ही नहीं बाटे। हाँ, तो अब मारे ना। हाँ, ना मारा, लेकिन बोला सही। कहो भैया, के वहाँ? हाँ भैया। अरे हियाँ आवा भैया, काम है तनी के। हाँ भैया, बोला। वो का थे भैया? हैं? ई जौन 2 दिन पहले आंधी पानी आ रही। हाँ, आ रही, बहुत तेज आ रही थी, ये टीना सीना उड़ गया है। हाँ यार, बहुत नुकसान हो गया है तो। हाँ यार। हाँ तो? हाँ तो भैया, हम सब सरकारी कर्मचारी है, ई जौन 2 दिन पहले आंधी पानी आ रही, अच्छा। गाँव में बहुत नुकसान हो गया है। हाँ। एक सर्वे करे आई, सरकार की तरफ से योजना आवा ना कि जेके जितना नुकसान भा, ओका उतना मुआवजा देइ के है। अरे भैया, हमारा देखा था, टिनवा उछड़ गया है यार। बता दे, अच्छो हम छान रखे रहे, छानिए छितराई गई भैया। बहुत जोर पानी वानी बड़ा चुआ था यार भैया। नाम लिख ला, नाम लिख ले। नाम बतावा। भैया ना, हमारा नाम सत्यम है। सत्यम। चलो। अब भैया जानता, मशीन फ्यूज उड़ गया है। अरे यार, सब पर, हैं? मशीन फ्यूज यार भैया, ओका तू बोलवा के बनवावा ना। ओ भैया जानता, अनिहे से भवा सब। हाँ तो भैया, हम सुबह घर के नुकसान दे सके, करवा सके बस। जौन टिनवा रखे रहे ना, उड़ के चला गवा, 1 किलोमीटर दूरी गिरा रहन भैया। चला ठीक है, देख ले वो, एमा 2000 रुपये जमा कर दे। 2000 रुपये जमा कर दे, आधार कार्ड के फोटो कॉपी और का कहते हैं, बैंक के पासबुक के सब दे देना, तोरे खाता में पैसा है ना डायरेक्ट। भैया, हाँ। वो जितना जी गिनाए ना, हाँ। सब झूठा है, ये अकेल सही है, बस पैसा ना आया हमारे पास, जा। अरे तो यार, यही मुआवजा लग रहा, सरकारी लाभ के यार फायदा ना उठावा तो तू सब यार। अब वहीं जाते ही ना, हूँ, हैंगर लगवे, यहीं खीला ठोक के बना लेबे, इहो। चुप रहा यार भैया, देखा था हमरे साहब का, अब की आने में एक मड़ई उड़ी नहीं है। अच्छा। दिखा दे यार, जो आता कि मकान गिर गया है, 5 लाख के मुआवजा पाइए। हम कहते दिखावे में का जाता है, दिखा जा तू, ना कम से कम 50-60 हजार मुआवजा मिलबे करे राजू तो। भैया यार, 50-60 हजार यार। राय बहन का 50,000 काटे दौड़त गया ना, चलाओ, चलो। हाँ, जा भैया, जा। चलो ठीक है, हम तो कहते कराए ले, बहुत मस्त योजना है। बाद में पछताबे जान ले। हाँ, तोरे गाँव में कराए हैं यार, सब देखत है, या सुखे हरे का। 100 रुपये में ना होइए। चला, 100 रुपया दे। मतलब मान गया है कि मतलब और कम हो, और कम ना हो पाए? अरे यार भैया, फोटो कॉपी वॉपी कराओ, दौड़ भाग के काम कराओ यार भैया, तोहरे काम में जान ले, हमारा फायदा ना बा, नुकसाने बा। अब जा दाएं, आओ जाओ, गाड़ी के पेट्रोल फूके। ये तो गरीब है, मान ला हम सब एडजस्ट कर लेते हैं। भैया, ये पैदल आया यार। अरे यार भैया, हमारा सबका चार चक्का खड़ी है, तोरे की रोडो बहुत सही है। अच्छा, हाँ, वो तो सही है। तो ला फिर 100 रुपये। चला ठीक है, ता काम होइ जाए। और हाँ। कब ताईं आए? अरे अबे लागे 2-4 महीने, अब जब तोरे खाता में पैसा आ जाए, हाँ। तो जौन आटे 5000 हुआँ से हमका सबका दू जने के देहा। ठीक है भैया। ऐसे करा, हैं? वो मतलब पासबुक के अपने फोटोकॉपी, आधार कार्ड के, ई सब अगर रखे हुआ दे दे, नहीं तो हमका सबका वो पासबुक का आधार कार्ड दे दे, हम सब करा ले। ना, तू कॉपी रखे, हम लावत है, रुक जा। हाँ, लेके आओ। ए, एटीएम है, मांग लेना। अरे साहेब, एटीएम के कौन काम है माता? चला ठीक। ले आओ भैया, देर होत गया है। देखा, ई पासबुक के अट होई गे। हाँ। हाँ। और ये अटे होता है, का लिखा है? अरे ठीक है, यार, ठीक है। आधार कार्ड आ भैया उ। आधार कार्ड तो यही वाला अटे। हाँ, तो ठीक है, और का नाम ले रहा है? अरे, तो पैन कार्ड होइ गया, पासबुक होइ गया, हाँ, सब। वो सब अटे। चला। और कुछ? नहीं भैया, चलता ही। ठीक है भैया, दे तनी जल्दी करा, हैं? हाँ, हाँ भैया, ठीक है। हाँ। ठीक है।